कौन सरप्राइजिंग लाई ही दादा? हम नाहीं जान पाएन, वह का सरप्राइज ला सकत ही। ए ललका दखिना, का चिल्लाती हो गुठला बहिनी, तनी देखियाओ। अरे बड़की जीजी, हमहीं थोड़ी ना बलावत ही, अब तोहरो लोग के बलावत ही तो चलो अक्का साथ चलो देखी कौन सरप्राइजिंग लेके आइन गुठला बहिनी। ना ज्यादा गुठल्ली होती तो और न जाने का करतीन। अनहु एक एक ठू रोजन का ड्रामा लाग रहा था। भौजी, ए भौजी, अरे आरती थाल वाल लइबू? अरे आओ आरती, आरती उतारे आओ। ए भौजी। अरे ललका दखिना, हम तो जान गएन गुठला बहिनी कौन सरप्राइजिंग लाई हिन। कौन सरप्राइजिंग बड़की जीजी? अरे अतना दिन से कहत नाहीं रहिन कि बकरवा लावे के, बकरवा लावे के, बकरिया अकेले बाटी, हमें जान हुआ बकरवा लइके आइन, इसे आरती थाल वाल मांगत बाटिन। चला ललका दखिना देखा जाए का लइके आइन। चली देखी कैसन है बकरवा। हाँ, हाँ, चला बड़की जीजी। कौन मेर तोहार भौजी लोग हैं दादा? अरे तो सुनते नाहीं, तब ना तू गटई अपन कोमल कोमल चीरे डालत है, चीरे डालत है। उनके सब तो नजरे नाहीं आवत हिन। कहाँ रहि गइन? कब से बलावत ही हूँ? अब तू ज्यादा चिल्लाई ना, काहे कि हम ना चाहते कि तोहार खूबसूरती झर जाए। हाँ। अरे बुढ़ऊ राजा, तू परेशान ना हो, बस अपन रुपया पैसा हमरे ऊपर लुटावत चलो, हमें कुछ ना होई। अरे हमार तो सब कुछ है तोहार है जानम। गुठला बहिनी। अरे भौजी आई गई, कब से मने गोहराइत बाटे, हमार गटई वटई सुखाई गए। जाओ, जाओ आरती थाल वाला लइ आओ, आरती वारती उतार लियाओ। अब गुठला बहिनी केकर आरती उतार लियाई? बकरवा तो नाई देखात बाटे। हमें लाग कि बकरिया का बकरवा लइके आई हूँ। ई तो बुढ़वा बकरवा तू उठाए लाई बहिनी। केकर उठाए लाई तू? ई केकर लइके आई हूँ? हिवाई के ई? आय? आई माला वाला तू पहिरे ही, इहो पहिरे है बुढ़वा। और ई सेहरा वेहरा लगाए है। आखिर का माजरा बाटे है? ई केकर लिया लाई हूँ अपने साथे? हुए के ई? अरे भौजी, ई बुढ़वा बुढ़वा ना करो, हमरे शरम लागत है। जानू, हमरा कौनो इज्जत बाटे भौजी, इज्जत से नाव लियो। ये हमार राजा जी हुए, ये हमार पति हुए, पति परमेश्वर। हाँ, इनका अपमान हम नहीं सुन सकी थे। ये हमार मर्द हुए, हम इनसे बियाह रचाए हन भौजी, बियाह रचाए हन इनसे। ये हमार पति दिया हुए, तोहार नंदुआई, नंदुआई हुए, इज्जत से पेश आओ इनके सामने। और जाओ, दौड़ जाओ, आरती आरती थाल ले आओ, आरती वारती उतार लियो, गोड़ वोड़ धोई दियो। जा री भौजी। नंदुआई? ई का कहत ही गुठला बहिनी, मने तोहर बियाह नाई हुआ, हाँ? तोहर महतारी बाप मर गइन, हम इसके सहारे तुहे छोड़ के, तो का तोहर हमरे शादी बियाह नाई करा जात? इतना बड़ा तू हमन के धक्का दइ दियो, मारी नकिया काट के धइ दियो गुठला बहिनी। यस नहीं तोहरे रहाइस रहा। अरे जवान नहीं सही त मर बुढ़वे मिली गए। अरे मोरी मैया रे दादा रे दादा, माता जी, कहाँ समाई, कहाँ समाई रे दादा ई, कहाँ समाई? हम तो गौवा गढ़िया में मुँह देखावे लायक नहीं रहि गए रे दादा। सुनत ही ललका दखिना, हाँ, सुनत ही, सुन लियो। ये देखो, महतारी बाप के बंधन ना रहे के बाद बिटिया केस बिगड़ जाती, कोनो पता नहीं रहा। अरे अबही कौन शादी के उमर रहा इनके, 16-17 साल के रही, अब बियाह कई के चली आई वो बूढ़ बुजुर्ग से। बताओ, इनका और लौंडा नहीं मिलत रहा जवान, इन्हें बुढ़वे मिल गए, बुढ़वे से बियाह कई के चली आई। बताओ हाल, ये गौवा गढ़िया वाले कहिए, ये देखो, बिटिया के लागत बियाह करावत नाहीं रही, नीना त ई बूढ़े ढेला भंगी जे मिला, तैसे बियाह कई के चले आई। बताओ, हाय रे दादा रे दादा, मारी हमन के नकिया काट के धई दी, मारी से इज्जतिया कुल बोर बार के धई दी रे बाबाई। अब कहाँ जाई हम आपन मुँह देखावे, ललका दखिना, कहाँ जाई? अब घर ही में रहो जीजी, का करबू? देखत हिउ, देखत हिउ कितना बड़ा कांड कई के यहाँ चली आई, भतार काटो। अरे भौजी, तोरे सबके काहू परेशान करी? ई से सोचन लाव कई ले बियाह, बहुत रुपया पैसा वाले हैं ना हमार राजा जी, जानो? इतना रुपया बा इनके लगे ना, इतना रुपया बा ना कि तुहे खड़े खड़े खरीद ली है। ई से हम बियाह कई के चली आए हैं। हम कहे तोरे सबके आशीर्वाद ले ले आई और तोरे सबके लगे रहा घर जमाई बनता है। काहे कि हम अरे चुपाई मारे रहो सुना। जब बियाहवे करे ही तो का हमरे सबके लगा रहबू? जाओ ना अपने बुढ़वा मर्दा के साथ, जाओ अपन वही रहियो, जब इतना का धन दौलत है तब काहे हमरे सबके कपारे पे आई हो? छोटकी भौजी तू ना बोलो, ई हमरा घर हुए जानियो, बियाह शादी करते तब ना रुपया पैसा लागे, कुल बचाई दिए न करे माने, हमार कौनो घर अहमियत नहीं रह गया है, हमारी घर नहीं हुए। अरे ई हमरा घर हुआ, हमार महतारी बाबा बनवाई के गा है, जानियो कि नहीं? तोहरे सबका सिर्फ बेलसे के नाई दे के गा है, हमहू रहब, हमार जब तक मन कही तब तक हम रहब। या गुठला बहिनी, तुहे केहू रोकत ना है यहाँ रहे से, लेकिन जब ई बताओ, जब बियाहवा करे सथवा, तो अपने मर्द के सथवा काहे नाहीं तू जातिउ रहतिउ? जाओ इन्हीं साथे आपन रहो। अरे जब सब लाई बानी पठाई तब आयु इकट्ठे, आपन जातिउ नाहीं काहे, काहे चली आयु? चार ठो मनई इनसे बेइज्जती करावे, थू थू मैं मैं करावे, वही से चली गई होतिउ। हमरो सब कह दिया होतन कि हाँ मंदिर से विदा कइ दिहन। का करे तू आई गई यहाँ मुँह देखावे, बताओ का करे के आई गई? भौजी, हमरा परेशानी है, नहीं तो हम अपन शकल ना देखाउत नहीं सन मरे के। हमरा दिक्कत बात है। उ का है ना कि हमार जन मर्दू बाटिन, राजा जी, वह बहुत धक्का मार गई यहाँ समय के घाटा लग गा है। तो जितना इनके धन दौलत जायदाद रहा ना, कुल सरकारी में चला गा है, काहे कि लोन लिहे रही, वही से हमरे सबके तनी यही कुछ दिन तक रहे के पड़ी, जल्दी कुछ छूट नहीं जात। तो जानी भौजी ना तारे सबका हमका शकल नहीं देखे चाहित बाटे। हाँ नहीं काई। अरे हमारी माई हो, अरे हमार दादा हो, ई का सुन लियल जाता दाई? हमार कहू जनवा परनवा ना निकर जाए रे बाप। ये भतार काटा का कहूँ और बियाह ना हुआ जैसा है। इतनी सुन्नर चिक्कन नहीं, कहूँ नीक जगह ढूंढ के बढ़िया बियाह कइ दिया तन जवान लड़का से। नहीं बुढ़वा लुभाई गए, भतार काटा का बुढ़वा लुभाई गए रे दादा। ऊपर से हमरे ही सबके छाती पे भौरी लगाई आ भाई साल भर। और पता नहीं दादा सरकारी में का है कुल मामला, कब छुट के आई कब नाई छुट के आई। अब जिंदगी भर हमरे इनके सथवा रही है दादा रे, ई बुढ़वा कैसे हम बर्दाश्त करब? अतना तो हमार बनवारी नहीं बूढ़ हइन, जितना ई गुठली का मर्दा बूढ़ बा रे ददई। ये बपई रे बाप। देखो रानी, हरदम हमें बूढ़ बूढ़ कहत बाटी तोर भौजी लोग। कौनी ओर से हम बूढ़ बाटी? बूढ़ नहीं बाटे, जानी कि नहीं? अरे, ई नाते इनसे हम बियाह करे हन कि ये जल्दी से मर जइहैं, त कुल धन दौलत त हमरे ही नामे होइ जाई। त इही से इनसे हम बियाह कइ लिए हन, इनसे हम बियाह करते न कबो जिंदगी में नहीं। त जल्दी जिंदा हन तब राज कराए बुढ़ऊ, मर जइहैं त कुल हमरे हुए, हम एक अत्ती त कुल छोड़ के जइहैं। तोरा सब बउरही हो भौजी, तोरा सब बउरही हो, हम होशियार हनी से इनसे बुढ़ऊ से बियाह कइ के आए हन। हाँ, हाँ, राजा जी, लइ लियो, लइ लियो, मर जा कुलिया, जितना होई हमार कुल धन दौलत, प्रॉपर्टी कुल लइ लियो, लेकिन अबहीं हमें अपने सथवा जिए दिया। ये हमार बड़की जीजी, अपने आप का समारो, समारो हो जीजी, ऐसे कि एक ठो छिनरी निकर जात ही, का करबो है जीजी? जीजी हो, समारो, इतना भारी भरकम शरीर लोड दादा हमरे नाई समार पाई, त अपने समरबू तो समरी, ये दूसरे के मान के नाई बाटे हो जीजी, का करबू? मने यतना अरमान हमरे सब सजाए रहन कि गुठला के नीक जगह बियाह करा जाई, मैरिज हॉल से बढ़िया सुंदर लड़का हियरा जाई, नंदुआई हमार यक्का ठू ननद बाटी। हो देखो, माइन कुल अरमनवा हमरन के चकना चूर चूर कई के धैरीन। ऐसन बिटियन के त खनिकई गाड़ दिया के चाही, हाँ, गरई में बाल दिया के चाही। बहुत ज्यादा हमरे रिस लाग बाटे। वैसे हम कब्बो तो गुस्साई त नाई है, लेकिन जब हमरे गुस्सा आवत है ना, त बलभर आवत है, बलभर, ये जाने लियो। पड़ी नाई हमारे बिटिया नाई, काव कही, बोटी बोटी काट के ना बहुआई देतन नदी नारा में। ऐसन बिटिया ना रहे ना, तब ही नीक बात आई। अरे अपने जात बिरादर में ना करती चलत, कम से कम बूढ़ ठेल तो ना लाए होती। चार ठो मनई काव कहे, थू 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 करिए हो, देखो बूढ़ ठेल से बियाह कइ लिहिस उनका नंदिया। अरे भौजैया सिखाए रही हुई कि जाओ कइ लियो बूढ़वा से बियाह, बच जाई पैसा कौड़ी। अरे जवान लड़का है तो रुपया पैसा लागी, वह कुल ये मनई ये बात बनाए बनाए बोली हैं। अरे कैसे हमरे सुना जाई, हमरे तो ये चिंता में पड़ी बाटन। आ ये बूढ़ लइका मजा मारे, गुठला भतार काटो। या का सोचत ही, हमरे घर में रहली है, न तो हम अपने घर में का कदम नाहीं हलाई दिया। चला ये देखी तो कैसे हमरे घर में रहथिन। जब रहिए, जब मनइया देखिए तब तो बात बनइए, जब हम रही नाहीं दे तब कहाँ से मनइया बात बनइए? चले ये भतार काटो घर में तब जानी तो बात है। ऐसा कैसे नाहीं जाए देबू? तोहरे बाप के घर हुए कि हमरे बाप के घर हुए? तोहर बाप एक ईंट धराए रही कि तू धराए रही हो? हमार बाप घर दुआर बनवाए गए हैं और हमार जब तक मन कही तब तक हम रहब। तोहरे सब रोक नाहीं सकती हूँ। स्टाम्प पे हमरहू नाम बाटे कि गुठली फला के घर हुए, जानियो, हमरहू नमवा बाटे, जानियो। चलो चाहे देखवाए दे, आधा हमरा हिस्सा बा एमे है। हाँ, आ जल्दी हमारी इच्छा कही तल्दी हम रहब अपने हिस्सा में, बस कही दीत बाटे। हमार बाप मर गए रहे तो हमरो नामे घर दुआर चढ़ गए रहा, तो अब हम नाहीं जाब अपन घर दुआर छोड़ के, जल्दी हमार घर नीलामी से नाहीं बचत है तब तक। कैसन घर हो गुठला भतार काटो, ना बियाह करती तो घर घर करती तो समझ में आवे। बुढ़वा से बियाह कई के लाई हमरे कपारे पे और घर घर चिल्लात बाटू, चली जात हो कि नाहीं यहाँ से चुपाई मार के, नाहीं तो हमें सीधी उंगली से अगर घी नाहीं निकलत ना तो टेढ़ी करे के आवत बाटे। बताओ, जाबो कि नाहीं यहाँ से? भागो हमरे घर से, भागो। ए भौजी, जबनिया संभाल के, ना खखराए के खींच लेब जबनिया, ये मटिया लगाए के। ए, खींच, खींच, तब खींच, खींच हमार जबनिया, देखी ते कैसे खींचत है। बुढ़वा के दिमाग सठियाने रहा, हमें लागत बुढ़वा से बियाह कई के तोरो दिमाग सठियाए गई जवनिया में। हाँ? अरे बियाह शादी हुए के बाद ना, ई बिटिया घर नाहीं रही जात है, यह जानी लिया। जौन हमार घर, हमार घर करत ही, लियो। अरे बियाहवा ना भय होत तो एक चुट्टी समझ में आवत कि तोहार घर हो। अब जब बियाह शादी कइ लियो बुढ़वा भंगिया से, तो जाओ यहाँ से हमरे घर से लइके एका। हम एका एक छिन ना अपने शकल देखे चाहित है एकर हम। बस, ना हमरे ही हार्ट अटैक आ जाई। तो आ जाए दे ना मटका भैंसी हार्ट अटैक, तू वैसे भी जिए कौन फायदा, एक तो बोझ धरती पे कम होई जाई। अब ललका दखिनहा बहुत हुअत बाटे, बहुत गुठली के टर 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 जबान चलत है, इनका तो आज शुद्ध करे के पड़ी। वही शुद्ध अशुद्ध बाद में करियो, अबही हटो हमन के सामने से, हमें जाए दियो घर में, जानियो, हमें अपने हक में जाए दियो। हमरे बाप महतारी के घर हुआ, तोहरन के नाई हुआ है। हमार बाप महतारी कहे रहिन, गुठली हम मर जाए तो आधा ते ले लिए, आधा हिस्सा, तो हम अपन हिस्सा लिए जाए, तो हिस्सा। वाह, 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 हिस्सा लियाबू? हाँ। ठीक बाटे, ही खड़ी रहा, हम तो हिस्सा दियाइत है। रुकी रही, जायु ना कहूँ। ठीक है भौजी, खड़ी रहा, जाओ, अब हमार हिस्सा लेके आओ, जाओ, स्टाम्प पेपर वेपर लेके आओ, हम हमार हिस्सा दिया। हाँ, हाँ, रुकी रहो, लेके आइत है। ई ललका जीजी, बड़की जीजी बौराई रहे तो नहीं गई, ई घरे नाम करे जात बाटिन गुठली के। तोहरा सब चढ़ाई ना बड़की भौजी के, बताई देत बाटे घुघटारा भौजी, ना वो घुघटवा हीच के मारब। हाँ, जनते बाटी हमार मराई, केतना दाई पाए हुआ वो कोनो पता नहीं है। तुहा कुल याद कइलियो, और किनारे रहियो, कह दी था। भौजी। हट ललकी दखिनहा हट, ये गुठला के ना हम नामे कह देई था, धन दौलत जायदाद घर द्वार पूरा इनके नामे कह देई था। हट, हट अगवा से। अरे जीजी, का करे जाती हूँ? पगला गला तो नहीं गई हूँ जीजी? ए जीजी। आजे तो हमार दिमगवा खुला है ललका, मने कौन कमी रहा हमन के प्यार दुलार में। नंद यस नंद नाई, हमरे सब अपन बिटिया समान इन्हें मानेन जानेन, बड़ा करेन, ओकरे बाद में आज ई कुल खुलाई दीन। बताओ, भतार चुनिन तू बूढ़, बूढ़ भतार लेके आइन दुआरी पे। आज त एन्ने हम छोड़ब नहीं, आज एन्ने हम दुनिया से उठाई देत बाटे। ना रही बांस ना बाजी बांसुरी, या तो या हमरे घर से ही बुढ़वा के लेके निकल जाए, या तो फिर ये दुनिया से जाए। दुई रास्ता बा इनके सामने, घर में तो हम इन्हें जाए नहीं दिया, कह दीत बाटे। जब एक बार हम कह दिया नहीं जाना है तो नहीं जाना, बस बात खत्म। अरे ऐसे तू नहीं कह सकती, जानू हमरा हक बाटे। तू नहीं बंदूक संदूक से डरवा नहीं सकती, डरवा धमका के भगा नहीं सकती हो। हमरा हिस्सा बाटे बाजी, हमरा हिस्सा बाटे। आज के जमाने में बिटिया हिस्सा लेती ना, हमहू हिस्सा लेब, हाँ, हमहू हिस्सा लेब अपने महतारी बाप के हिस्सा में। ठीक बा, सोचे रहे ना कि इतना ही काफी है, हमें नहीं बंदूकिया चलावे पड़ी, लेकिन हमें अब लागत है कि बंदूकिया चलावे पड़ी। लाओ आज बंदूकिया चला उड़ाई दी था थारे दुगना जने का। जाओ, जाओ, वहीं लियो अपन हिस्सा बखीरा। अरे बड़की जीजी, अरे जीजी, कानून हाथ में ना लिया जीजी, बख्श दिया, बख्श दिया, गुठली का बख्श दे दिया। हमें जान पूरा ना भौजी, बंदूकिया चला दिया, आज मैं दुनिया से उड़ाई दिया हिस्सा बखीरा के नाता। हे बहनी, भागे पड़ी से भाई, भाभी बहुत खरोध में ही। अरे भागो जी, भागो। अरे राजा, कहाँ भाग के जाती हो? अरे बुढ़ऊ, तू भाग गया, जो मारे मारे लटका है ना, तारो आज अब कागज पूरा हो जाए ना, भाग आओ पीछा पीछा। अरे हमार गुठला रानी, तुम्हें हम छोड़ के कहाँ जावे दादा? आई था। भाग गई भतार काटो। अगर 2 मिनट और रुक गए होती ना, तो आज ना हम भगवान एक लगा भेज दिए होतन डायरेक्ट। ससुरारी जाती ना जाती, लेकिन भगवान क्या जरूरे चली जाती।